अरे बहिनी, बड़के जिज्जी से कहे रहन कि आए बड़के जिज्जी, बैठ के दुइ झोंक बतवा लेवा जाए इनके उनके चुगली, और काइन कहाँ रह गई है बहिन तक। और ललकी ओकर तो नहीं गोड़ रुकत घर में, काइन कहाँ रहत ही। मने ये दादा, तनी बातचीत करे खातिर ककरे लगे जाए, इनके सबके इनाय रहत कि आज दुइ झोंक बतवा लेवा जाई। काइन कहाँ रहत ही हो मटकी भैंसिया, तो और काइन कहाँ रहत ही। यार वार चुगली करे के होई तो पहिले पहुँची रही है। अगर बोला ले कि एक झोंका बतवा लेवा जाई इनके उनके घर के बात, तो वहाँ दिन रहिबे ना करिहैं, धस जइहैं काइन कहाँ। का करी बहिनी, या घर में हेरत हेरत बनवारी के हमार तेल निकल गए। काइन कहाँ बाटे सुबरवा से पता नाहीं चलत बा। मने पता नाहीं काइन कहाँ फरार रहत हिन। ई नाहीं सोचतिन कि खाना बनत बा और लाग घर में दुइ कवर खा ली तब कहूँ जाए, हाँ। लेकिन अरे वो तो हम का कही दादा, उनके आदत से हम तो परेशान हो गए है। चली दखिनैया से पूछी कि हमरे झिनकुआ के बप्पा ऐसे गइन है, नाहीं तो हो सके घरे घरा बैठ के कोनो बात बतुआत हुए। अरे दखिनहा, हऊ घरम कि नाही हो? आई गे, आई गे मोटकी भैंसिया, अबहिन तक इनके पता नाहीं रहा, कब बस हियाँ अगुआत है। आओ बड़की जिज्जी, ये बहरे बैठा है। अरे दखिनहा बहिनी, हमरे झिनकुआ के बाऊ कहूँ देखू है? काइन कहाँ है? आज सुबह से पता नाहीं है वनके। अब पूरा गांव भर ये ढारेन, पता नाहीं लाग के कहाँ है इनमें। का बताई, कुछ समझ में नाहीं आवत है। फोन लगावत है तो फोन में व्यस्त व्यस्त बतावत बाटे। पता नाहीं काइन कहाँ चला गए। हम कहन कि जातिन बजरिया से नून तेल मसाला नाहीं बा, और हरी हरी सब्जी ले आवतिन है। अब पता नाहीं काइन कहाँ है। अरे दादा रे दादा, यही जिनी, अरे बाप, काइन कहाँ चला गए हमरे झिनकुआ का बप्पा। अब पता नाहीं काइन कहाँ है, मने सुबेरे से संझा होइ गए, अबहिन इनके अते पते नाहीं बा कहूँ। तू तो कहूँ नाहीं देखू है दखिनहा बहिनी? ये हरियन तो मोर बड़की जिज्जी नाहीं आइन है। का कहत हो बड़की जिज्जी, सुबेरे से नाहीं मिलत है न? अरे ललकी जिज्जी घर गए पूछे देखे, के जाने वही घर आए हुए, कौनो काम हुआ, घूमे टहरे आए हुए। हे हमारे जिज्जी, हो सके ललका के यहाँ बैठा हुए, वही देख ले रहा बड़की जिज्जी हो। अरे ये बहिनी दखिनहा, तुमसे का बताई, ललका घरा गए रहे न, ललको नाही बाटी, कहूँ गए हैं, कुछ पतो नाही चलत बाटे। ललको नाही है घरा, हमरे बनवरियो नाही मिलत है, काइन कहाँ चल गए, हमरे तो कुछ समझ ही में नाही आवत बाटे। ललका घरा हम तो सुबेरे से तीन बार गए न, और आड़े पड़ोसी से पूछी थे, कहत नाही है ललका, काइन कहाँ गए हैं। सुबेरे से ललको नाही मिलत है, काइन कहाँ है। का कहू बड़की जिज्जी, सुबेरे से नाही ललका मिलत है? अच्छा चलो बड़की जिज्जी, कहूँ देखा जाए, हो सके मिलबे करे। अरे हाँ, हमार दखिनहा बहिनी, हमरे संगरिया चल चला, देखा हमरे झिनकुआ के बप्पा कहाँ हैं दादा, कुछ समझ में नाहीं आवत बाटे। आओ चलो दखिनहा बहिनी, चली देख ली तो दूर दूर तक। हाँ हमारे जिज्जी चलो। यही तो बोलाए रही, काइन कहाँ बा, अबहिन तक आए नाई, कहत रही वही गन्नवा खेतवा मिलबे। ला फोनवा मिलाए देखी कहाँ बाटे। आवाज सुबेरे से घर से निकला बाटी, अगर कहूँ मोटकी हेरे आइ गए तो जाने भगवान कहत हई, मोटकी हमार कचूमर बिगाड़ दी कचूमर। अबहिन के तू आवत हऊ, मने कब से हम तोहार इंतजार करत हई। अब फोन करी थे तो तोहार फोन व्यस्त बतावत हा, पता नहीं काइन कहाँ रह गयू। मने सबेरे से ही खड़ा होइके तुहें अगोरत अगोरत हमार हालत खराब होइ गए, और तू दादा अब आवत हऊ। अरे तू नाई जानत हो, बड़ा काम धाम रहा, कुल कमवा धमवा कइके तब चुप्पे से निकलन है जानियो। और कहे अब चली अपने जान से मिल आई। और जनते हो कि सभे आँखी गड़ाए रहा था, और देखिया भतार काटी बा, उ तो और आँखी गड़ाए रहा था। कब आए हो तू? हमरे लगे फोनवा नाई करे। अरे का करी, हम तो सुबेरवा से आए हैं, फोनवा करत रहे, ना स्टेबल बतावत रहे, कवरेज क्षेत्र से बाहर बतावत रहे, तो का करी, कचाई गए रहने एकदम। सुबेरे से ही गन्ना खेत में बैठत बैठत इतना गर्मी में हम ऊब गए हैं। का करी, चुप्पे चुप्पे आवे के पड़त बा, कहूँ बड़की जिज्जी ना देख ले, देखनैया भतरा काटी ना देख ले, और गाँव गड़ी के मनई ना देख ले, यही नाते बहुत सोच संभल के आवे के पड़त हमार जानू। अगर गउवाँ में मनई देख ले तो काव कही, कही कि उन्हीं घरे बैठ बैठ बतुआत ही और उन्हीं के आदमी के संग ही डोरा डाले बा। और चुप्पे चुप्पे आइत बाटी, केहू जान न पावे, चली बैठ के बतुआवा जाए। अच्छा, अच्छा, कौनो बात नाई है, चलो मिल लिहू, कम से कम जियरा हल्लुक तो होइ गया हमरो। देखो, बात सुबह निकला है, अब मोटकी हम्मा हेरत या, चलो जल्दी जल्दी मिल के भाग चला जाए। अरे दखिनहा, ई गन्नवा खेतवा के खुरखुरावत बा हो? कुछ जान नाई परत बा, हम्मे लागत बा कौनो जानवर ओनवर हो का। चलो तनी देखा जाए तो। अरे नाई मोर बड़की जिज्जी, तो बड़े जने और ललका रोमांस करत हैं। हाँ, अरे हमारे जिज्जी मौका मिले बा, पिछवा से चल के थुरो तो। आज इनके लोग का ना मेहमानी अच्छे से बताए दो ना, तब मजा आई। का कहे दखिनैया, ई ललकी भतरा काटी, अरे ये मोरी मैया हो, ई तो हमरे बनवारी फंसा लिस, अरे बाप हो, गजब कइ दीस ददई। अरे ई हमार सौतन बने के कोशिश करत ही, अरे बाप हो। अरे हमारे जिज्जी सौतन बने के कोशिश नाई करत ही, हाँ, सौतन बन गे बा बन। अरे ये मोरी मैया, हमार जिंदगी तो बर्बाद, कैसे बर्बाद। अब हम जहर महर खा के मर जाबे मरे। अरे चल हमार बहिनी, एक नजरिया से देख ली मरे से पहिले। अरे हमारे जिज्जी, जाबू तो तोहरे हार्ट अटैक आ जाई हमारे जिज्जी हो, तू पहिले मर जाबू। अरे ये दखिनहा, हमार आखिरी ख्वाहिश पूरी करवाइ दे हमार बहिनी, आखिरी ख्वाहिश पूरी करवाइ दे। अरे एक चक्कर देख ली रे मोरी बपई। अरे हमारे जिज्जी, तोहर आखिरी ख्वाहिश के बात बा तो जरूर देखाइब हमारे जिज्जी हो। चला चला हमारे जिज्जी चला। अरे ये बनवरिया दहिजरा के पूत, तोर पचहड़ा निकले, तोर दुनिया निकले रे मोरी मैया, त हमरे संगरिया बहुत बहुत बड़ा पाप कइ दे रे ददई, बहुत धोखा देहे बनवरिया दहिजरा के पुतवा। तबे कही रोज कहाँ जाता मरल गड़वा, रोज कहाँ जाता। अरे मोरी मैया हो, हम नाय जानत रहन कि हमरे सौतनिया से मिले आवत हा। अरे बपई हो। अरे ये जानू, ये हमार करेजा, भाग चला भाग, मोटकी भैंसिया के भाग, जल्दी भाग। अरे दादा हो, आइ गया, अब तो छोड़ी नहीं, मार ढारी मार, प्यार मोहब्बत के बातों नहीं कइ पाएन। अरे बाप हो। अरे हमार करेजा, चली कहूँ और प्यार मोहब्बत के बात कइ ले जी। हाँ, यहाँ से लेकिन भाग चलो भाग। अरे ये दखिनहिया, ये मौगवा भाग लीस, मौगवा भाग लीस रे बपई। अरे जान गएन बड़की जिज्जी कि आज जिज्जी गुस्सा नहीं करे रही ना तो भाग लीन पहिले। लेकिन एक बात बताइ देत ही दखिनहा बहिनी, अगर हम जियत मरे से बच गए ना तो जाने भगवान का थी बनवरिया के यस खूनब, यस खूनब, यस लतवन मुकवन मुंगरी मारब ना कि दुबारा दुबारा केहू के छेड़े के और दूसरे लड़की से प्यार मोहब्बत करे के ना एकर आवाज नहीं निकले। दहिजरा के पुतवा कहाँ ऐसे गुरगुर गुरगुर कापी ही घरे में रही बिना हमसे पूछे। चला चला दहिजरा के पुतवा आवत है घर हुआ, ऐसन मेर खूनब, ऐसन मेर खूनब ना कि छट्ठी के दूध आ जाए दहिजरा के।